का रे सर? सरऊ करत हो 150 के मजूरी, हमरे घर मा डाका तू डालत हो। खाली हो कि कहूँ जात हो भैया? अरे काका, तोहरे दुइ दुइ ठो पतुआ जवान जवान ठेर ठेर बैठी ही, और तू मजूर हेरे आयो काका? तहर मौसी तो बैठी ही, जवान है, पठाई ना देते हो। अरे चलो। मल्लिन, देखी थे अब खाना के बनावत है, आज हम ना उठब। रोज रोज हमहिन खाए के बनाई, अब ये तान ले सोवे। देखी त कैसे नहीं बनावत ही। ए मझली, उठ रे। मने आज 10 बज गवा है, अबे पेट में पानी नाई गवा है, तई कुल ताने सोवत ही। रोज रोज हमहिन बनाई, वो तान ले सोवे। हम ना उठबे। छोटकी रे, उठ रे, उठ। वो देखो, 10 बज गवा भाई, चूल्हा में लकड़ी नाई गवा है। का होइगा बप्पा, का हुआ है? का होइगा? मने सारा गांव जरिगा, तुहे लगता गंधात है। का होइगा बप्पा, कहाँ आग लाग गा? हमरे आग लाग गा, देहा भर जर के राखी होइगा। मने कब का सुबेर भा है भाई, तार सबका उठे के टाइम नाई होत है। रोज रोज हमहिन बनाई बप्पा, ये तान ले सोवे। बात तो सही है। हम उ सब नाई जानित है, जैसे नबी जैसे रसूला। जाइथे खेते कहिया मजदूर अगर मिले तो लाही मइहाँ भरमंडा जाम गा जे खुरवाई दी। आवे दो दोनों लड़कन का, तुहे दोनों जन का खेद दी, लइ जाए अपने साथे परदेस। टोकन भैया, आज चले क है। हाँ। बहुत जबरा नाच है। कहाँ हो नाच है? छगड़ी हिमन पुरवा। अच्छा। पाँच ठो बंधी ही, बड़ा मजा आई। छुट्टा उट्टा कराई लिहो, शुक्रिया बोलावे। हाँ, चलबे, चलब कस कही ना यार। वैसे चला जाई, नाच देखा जाई, और नाच जैसे गरहाई। तैसे देखेन है एक जन के खेते मइहाँ मसूरी, और जावा जे बांधि लावा जाई कस कई एक बोझ। हाँ, तो तू अपन कांड पहिले न सोचे हो। और पोकन भैया का हाल? ठीक है काका, बढ़िया है कुल। इतना सवेरे सवेरे काका, कौने वार? भैया, लाही मक बहुत काटा होइगा है, तनी चलते दुइ रोज उखरुवाई देते हो। खाली हो कि कहूँ जात हो भैया? अरे काका, तोहरे दुइ दुइ ठो पतुआ जवान जवान ठेर ठेर बैठी ही, और तू मजूर हेरे आयो काका? तहर मौसी तो बैठी ही, जवान है, पठाई ना देते हो। का हो काका, ये गोड़ नाई है, वो मुराही कम नाई भवा। तू अपने आप का बहुत सयाना समझत हो, जवन कला खेलत हो सब जानित है। तोहरे घर रहे ने पक्का पर से कूद पड़े नहा, बकी हमें कोई पकड़ नाई पावा, तब आज हम आधा गोड़वा लिया घूमित है सरऊ। देखो काका। भग, भग सारे, अब है बैसखिया डाल गड़िया में हिलाई देबै। अच्छा काका, तब चलो हम खेतन मइहाँ मिलबै। ठीक है भैया, अब्बे इन्हें हम मार बैठी। अरे छोड़ो काका तुहूँ, चलो हम आइत है अब्बे। कहाँ रहि गा, अबही नाई आवा, मनो काट गवा का? बहुत नस्तर काट दिहिस। लड़के आइ जाए घरे, सौंप दी उनका हम, आपन आपन वह काम देखें। अब हमरे बस का नाई रहि गा। अभी मजा आएगा ना भिड़ू। पकना सार हमें मनो बझाई दिहिस। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कवन है रे? हरियाणा नाई उखाड़े क है, निकल खेते मा से। अरे काका, हम होई हो। तो लुकात काहे हो? हम तो जानी कौनो हरियरा उखारत है। अरे नाही काका, तनी लेट होइगा तो हम पहुँचेन, आपन काम करे लागेन। अरे कौनो बात नाहीं, तो तनी देर तक कइ दियो और का जाए बाजी। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अरे पोकन भैया। हाँ। अरे तुहें हम कहाँ कहाँ नाहीं हेरन, तनी गन्ना छोलत रहा, मजूर नाहीं मिलत हन, बड़े परेशान होइ गएन है यार। कहाँ रे मुरहवा, लिहा मोटरसाइकिल खेतवा में कहाँ घूमत है? मने जब हम किसान मनई है तो खेतवा में ना घूमब तो का रोडे घूमब? मजूर हेरत रहन काका, मजूर मिलते नाहीं हैं। अब पोकन का हेरत हेरत आयन ना, तुम्हें मिल गए है मनो। तो पोकन तो दुइ दिन हमरन खिया रही है। तो पोकन कतना पावत है इनके हियाँ? अब 150 रुपया दे कहीं नहीं काका। भाई छोड़ो, 300 देबे यार, चलो। तुहू के जानी का परेशान हो। अरे यार, का बतकही में बाझा हो यार, काम कराई दियो। ऐसा है काका कि अब हम जाइत है और तू कोई दोसरे के लिहो। तो ई कौन बात भा भैया? अब बात वात कुछो नाहीं भवा काका, तू हेर लिहो दोसरे और हम चलित है। चल भैया। हे बप्पा, लेव खनवा खाइ लियो। अब का भा हो? तू जाओ भैया, हम ना जाबे। बड़ा तू अगला आदमी है यार। हेलो खनवा बप्पा। काका, हम बहुत सोचेन विचारेन, बाकी हमें जमा नाई, और हम तोहरे हियाँ काम करबे काका, हैं? अरे भैया, भड़काए वाले बहुत है, काम कराए ले है, पैसा ना दिए है। तो तू का खड़ी ताकत हो? जब कटवे उखाड़ो, ओराबे करी। हमार पतोहियो नाहीं देखात है, अई पोकनौ नाहीं देखात है, कहाँ चला गया? पोकन, मझली रे, ओ मझली। का रे साहब? सरऊ करत हो 150 के मजूरी, हमरे घर मा डाका तू डालत हो। चुप रे दहिजरी पूत, जब तोर लड़का 6-6 साल बहिरे से ना आई, तो जवानी तो चरचरइबे करी। चुप रे मकरवा, आवे दे हमरे लड़का कहिया, तोहरे जवानी के हम गर्मी उतरवाई देबै। चुप रे बुढ़वा, तोसे तो कुछ उखरा नाहीं, अइहे उनहू खा लिया है। का रे पगला, तै गुह खाइ लिहिस, तोका हम जानत हन बहुत नीक हई। तो मने ई बताओ काका, एक्के हाथे ताली बाजत है? जा रे बुढ़वा जा, आई तोर लड़का तो जौन उखरवा खोए तो उखरवाई ले। ये सब क्या देखना पड़ रहा है? दादा, अब उ जुग नाई रही दादा, अब दुनिया धसियाई बाप।